पूरा रात जागत जागत तबीयत खराब होइ गए। चोर रखाओ, वहर ऊपर ड्रोन उड़त है। रात भर आगे पीछे गाँव गढ़ी में घूमो कि कूद ना पड़े सारे। का बताई, हम्मे लागत है मरे छुट्टी होई। यह जगवाही बाटे, का भवा? तबीयत खराब है, तो ना बिलगात है? बिलगात, मतलब दवाई ववाई ठीक से नहीं करो तो तबीयत नहीं खराब रही? जगवाही गान मारे है, दवाई नहीं काम करी। तो वो जगबो ना तो घर दुआर ना बची बची, लूट ले जइहें कुल। अपना तो जाती हूँ, दपक के वल्ला तू घर में। हाँ, दपक के सोई थे घर में। अब हम का करी? अबे बाहर में देखे रहा, रतिया कहे ड्रोन उड़त रहा दुनिया भर के। आज तनी भर अखिया खुला है कि रतिया भर केरवा के बिचवा में परा रहे हैं। अब केरवा के बिचवा में बैठो चाहे जहाँ बैठो, हाँ। हम तो बारवा सूती रहन। तब देखियो रहा को आजू? तब का हो? कै ठू रहा? एक ड्रोन जात रहा ऊपर से। एक्के रहा? तब का, आज एक्के ठू देखेन रहा। और परसों वाले रतिया के देखे रहन, चार चार ठू उड़त रहा। तो ये कैसे होई, हम ना जान पाई थे भाई। ऐसे रोज ड्रोन रखाओ, चोर रखाओ, तो मौत हो जाई। तब का, ना नींद पूरा हुआ तो वही में बीमार हो जाबो, तू बीमार हो, हमहू बीमार हो जाबो। अब का बताई, बड़ी टेंशन वाली बात है हम्मे। चार रोज से कौनो काम नहीं हुआ था, साला सिस्टम नहीं बनत है। वह तो न नींद लागत तनिको भर, जैसे बिस्तर अब जाओ, जैसे एकदम शंका बना रहे कि औते हुए ड्रोनवा वाला। ड्रोनवा छोड़ो, सबसे ज्यादा चोरवन के दहशत मारे रहा। तो उहाई तो उड़ाए उड़ाए कुल लूटा थिन घर। हाँ। अब कहन चीज बरन हुआ, अम्मा खिया धयाओ, मगर तू लबलब है मेहरारू, लाई घर मा हु धरे। अब धरे हैं तो हाँ। का करी? तब का करी? पुलिस का फोन कर दिया तो हम तो कही, हाँ, हाँ? हम सोचे उन्हें सूचना दे देबो ना तो कोनो कांड वांड होई तो पता तो लगी कम से कम। हाँ, ये बात सही है। हाँ। लगाई दी नहीं? लगाई दी। बिलान दास का नंबरवा है। हाँ, तो लगाओ। हाँ। हेलो, नमस्कार साहब। ये लाने फोन लगाए है ना कि हमरे गाँव में चोर बहुत ध्यान है और बदरा में ड्रोन उड़त है। अरे तब तो हमार जागत जागत खराब हो गया साहब। अब तोहरे लोग का करत हो थाना पवाना पे, यहाँ तोहरे लोग का ड्यूटी ना लगावे के चाही। आज रात में लगइबो, तब सोई ले धर के आज मेहरारू लगे हम। अच्छा, अच्छा, ठीक है, तब अइबो हमरे घरा। बोला। आओ, हम तुम्हें बताए दी। ठीक है, आओ, आवत हैं। आवत है? हाँ। बढ़िया है तब। एकदम जियो कच्चा का भय बाटा हमार। सिपाही से फरके रही। अरे। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और का यार हो तू? लेडीज का किनारे करो। हाँ। का मैटर है हो? मैटर ही है। जागत जागत साहब, हमार बिल्कुल स्थिति बहुत गड़बड़ होइ गई। तो काहे जागत हो? अरे, सिनेमा में जान परत है, कफ जाम गए। हाँ। और तीन रोज से को कुछ नहीं काम हो पावा साहब। एकदम से परेशान है। अरे, का बताई है? करे के रुआ क्या है तुम्हें भाई? आखिर जब मौसम ठंड है, तब कहाँ से ताल बैठी? तो दिक्कतवा मेन का है, कौने वजह से कुल हुअत है? ई खाली जगवाही की वजह से होत है। चोर सारे गाड़ी मारे हैं, पूरी रात दुप दुप बत्ती जलाए जलाए, देखो कौनी ओर से हलिया में, का पता भाई। हम पे एकदम अरे यार, ड्रोन उड़ावत यार, तंग कर दे यार, कहूँ रात में हुआ फोन आई कि भैया हियाँ ड्रोन उड़ा था, दौरा रही था, रात भर हम खुद ना जा सोए पाई यार, तोरे से दिमाग खराब करो, कहूँ ड्रोन हम ना देखे। अब एक तो साहब किनारे घर बनाए हैं, अब मैं आवे पिछोरा से काट दे सनिया, तो का करबो? तो तू बैठा रहा रतिया भर वही ना। अब तब यह करी। बीच में बैठा रहे। और रतिया भर केरक बीच में दाव पान गए, सोई गए तनी भर। केरक बीच में? हाँ। तो वही काहे लुकान रहे हो भाई? लुकान ना रहन, जैसे सब पहरा दिया जा रहा। अच्छा। तो और सब जागे तो हम दाव पान बस गए केरक बीच में घुसर अच्छा, सोई कि वही बिचवा जैसे देखबो करब। हाँ। और कि घर में हमरे क्यों जात है कि ना आया? यह मतलब। हाँ, हाँ। और कहूँ पकड़ गए, कसम से गणिया में बांस पियल दिए, एक ठो धरे हम फटाहा फटाहा। काम ना करो ना, जेल हो जाई। हाँ। अनलीगल काम ना करो, जेल होई तो लोगन के ना पकड़े चाही। अरे तो जब हत्थे चढ़िए तब तो पकड़ब हो मैडम जी। हत्थे चढ़िए? जय दाई, जय दाई फोन करो, सब जन के अफवाह हुआ, अफवाह हुआ, चोर और अफवाह हुआ। देखो हम तुम्हें बताई थे। हाँ। ऐसा है कि ड्रोन ना उड़त है। उड़त है। ना उड़त है। हम अपने आंखें देखे, हाँ, हम हमार मेहरारू देखे। कई ड्रोन उड़त है? दम पे दम उड़त है। दम पे दम उड़त है। दम पे दम? हाँ। अरे, पर अलावा, अरे, यही मुड़वे रोके रहा है। हम कहीं गिर ना पड़े दादा, जहाँ हम स्वाहा हो जाए। बनाया है? हैं? हाँ। हाँ, दिखाओ तो। दिखाई दो, दिखाओ। या दे। देखो तो ई है वीडियो वायरल है, ई नाय हुआ, ई फेक है भैया, ई सब ना सुनो, हम जौन बताए जाइत हो का सुन लियो बस। फालतूगिरी ना करो। अपने मोबाइल से जूम करके वो अपने कहा तोहरे मोबाइल से, देखो तोहरे मोबाइल के हुआ है? कहाँ पाई रे वीडियो, बताओ सही से, नहीं तो चल जेल, तू ही सारे, तू ही उड़ाओ थोबो। हम खींचे ना फोटो। नाहीं खींचे भाई, देखो ये बताओ ना। तब कहाँ से आएगा हमरे बोले? व्हाट्सएप पर कोनो भेजे रहा हुआ। हाँ, जितना हम लोग चला था ना, उतना चोरवन का पकड़े में लगा। चुप। सार मेहरारू खान ना लगाए हमरे। अधिकारी से कह दो जबान ना लड़ावे। हो, अधिकारी हो तो तू मेहरारू मरबो। तो भाई बदतमीजी काहे करत? अनलीगल काम तू करत हो, हम आगे बढ़ जाबे। कितना आगे तो जाबे रे? हम बहुत आगे चला जाब। हाँ, तुम्हें जहाँ आगे जाए चार छह गाँव नाम के जाब। हाँ, जाओ। हाँ। हम जौन बताए जाइत है, वही मेर काम करेव। कौन मेर करी? वसे फाजिल करबो, तो जेल ही हुई। ऊपर से आदेश आवा है कि जो कहूँ अफवाह जे उड़ाई, तो जेका जेल में डाल दे। हम तोहरे हिसाब से नाई काम कर पाइब। करे के परी। नाई करब। करे के परी। मेहरारू हम तोहरे हिसाब से कैसे काम करब हो? वका नाई कमवा करे के कही था यार। तब कौन काम? वस काम, जैसे जो हमरे हिसाब से अब बताई थे, सुनबो तब तो जान पइबो। हाँ, बताओ। ना ड्रोन वाला केउ कहे जाए कि उड़त है। हाँ। हाँ। जैसे कुछ देखेउ, वोका हम्मे बतायो। कई जने हम्मे बलाइन, सब झूठे ठहर। हाँ। चोर वाला, कहूँ चोर चुहारी आई है, ना मारो पीटो, हम्मे बतायो। मारब। पकड़ लियो सिर्फ बस। हाँ। मारा जाई। मारा जाई? हाँ, यही कहा थी कि तेल लगाए पेलब गड़िया में मिल गए तो। अरे, तो कवन चीज के तेल? केत के? करू के तेल लगाई। अरे यार, करू तेल वैसे शॉर्टेज चलत, अतरा महंगा है, तोरे सब बर्बाद करबो। हमरे घरे नाही है। तब का? हमें खरीदे के नाही है। अबहीं चार बोरा धरे। नहीं, नहीं, तो ये इलीगल काम ना करो। एसपी साहब खुद कहे हैं कि अगर ई कुल जे करी, जेकर खुदे जेल हो जाई। हम जौन बताए जे तो सुनो। हाँ। ना अफवाह उड़ायो, ड्रोन फ्रोन ना उड़त, ओकर जांच हो चुका है। हाँ। हाँ। और ओकरे बाद अगर चोर आवत है, तो तू मारेव ना, पकड़ लेहो, बांध देहो, आइब हम ले जाब पकड़ के। हाँ। ले जाबो, छोड़ देबो तुरंत। नहीं छोड़ भाई, मुकदमा लिख देब, जेल चला देब। पैसा लेके छोड़ देबो और फिर अइहैं सुबेरे वही काम। क्या पैसा लिया थे रे? कब देखी थे हमें, कब देखी थे? तब काहे मुलजिम छूट आवत है, बगैर पैसे दिया छूट आवत है हो? अरे यार, तो वो यार हुआँ कानून के हिसाब से जज साहब वो आधे पकड़ लिया ने बुढ़वा, यहाँ तो भैंस खोलर रहा, रात में पकड़ के बा। चुपाई मारे रहो, अगर हमरे घर में अगर कुछ नुकसान बा तो कुल जिम्मेदारी तोहरे बाटे, कुल भरपाई तू ही करबो। हाँ, हाँ, जब चोरी हो जाए तो जिम्मेदारी ले लिया। हाँ, तो तू ही लो, चलो बात खत्म। ठीक है, चलित है बस। हाँ, जाओ। अफवाह ना उड़े चाहिए बस। ठीक है। हाँ। जब अब अंटर में आ जाइए तब तो लेके फोन लगाई। का फायदा बा पुलिस बुलाए? और एक काम करो, तू सोए जाओ, हम जाए घर का काम वाम कर लेने रहते, फिर जगह पड़ी। अकेले सो जाई? तब और का हो? इहो ठीक कही, तै रहबे तो सोवे नहीं देबे। तब होए तो हाँ, वही खुदियारा करबे आलन चे वाला। हाँ, ई ना ते हम जाई काम कर ली, तू अपन सोए। जाओ, जाओ, जाओ। ये का करे थी रे? हाँ? पागल है, पागल रह जाबो, सारे नहीं कहता था, दवाई कराए तो, हाँ? हाँ? चल, निकल ले। देखो, कचर दीस ये गोड़वा वोड़वा में कपड़ा वपड़ा, बस, दवाई दीस, हाँ? पागल है, पागल रह जाबो, एता दर्द दवाई तोहार कराए डारे, जिंदगी भर ये टायर में चलाइबो तू, हाँ? तब का करी? तो यही मेरा ऐसे ही पगलईपन से तोहार कब तक चली भाई? हाँ, गोरखपुर ससुरो तोहे फिर ले जाए परी हमें लागत है। आपसे ले जाओ, साट लगवा दिए के दिमागों को बस सही हो जाए। भाग यहाँ से, भाग, चल भाग। हे, सुनत हो? का भाई? मामा के बगलिया चोरी होई गवा है। भाग। हाँ। कैसे पता पाए? अरे, देखो मोबाइलिया में आवा है, गइन हलिन रहा घरा महिया, दिन में 3 बजे। दिन में 3 बजे? हाँ, मेहररुआ गई दवाई आने, देख लियो। गई दवाई आने और बूढ़ी रही ओकरे घर में। तो सारे 7-7 फुट के डील है। देखते हो ना? ई बप्पई। मार के यहाँ लेकिन कुल और रहा, झाला रहा, ये असलहा बड़ा बड़ा लिहा है भाई। तब लिहे तो है ही नो मार। हाँ। अब बताओ, देखे डर लागत है। तो डर तो लगते है। एक झापड़ मार दिए तो जाबो, पेड़े बैठ जाबो। और देखो दिना महिया, दिना में देखो, दिना में नाइट रानी बहुत हिम्मत है। तब का हो, तो राती महिया बचबो अपने लोग। का बताई, हम्मे जानब, हम्मे नाई बचे के। एक तो तबीयत खराब, दूसरी खटका। ई खटका और सबसे ज्यादा खटका हमें वह तेरे चीज मारे डारत है। अब उतना चीज बाटे डारत है। दादा हमार 10 बिस्सा बेच के तब दिही ना कौनो मेर। तब अब कहूँ चुराए ले गए ना, तभी जान लो जहरवा खाए फुर्सत है। डरा नहीं हम। हाँ। कुछ करो ना। वो आज एक जन का सिपाही बुलाए ना, वो आया अनचक पंचा दू झापड़ हमारी मारी। देखत हो, और एक जगह अभी देखो, यहाँ देख वीडियो आए बाटे, नाई पाई ना कुछ मार दीन जान से। ई तो चक्कू मारे है। चक्का देखते हो ना, काट दीन गटे, ये नहीं पाई ना कुछ। ई बप्पा, ई बड़े हरामी होत हैं चोर सारे। जीव कचान में हमार तो एकदम डर तब का करी हम? हमार तो बिल्कुल जान लियो कि चुरकी में परान है। ना हो तो सिपाही का फिर से बुलाओ। हाँ? ना हो तो फिर पुलिस को बुलाओ। फिर नाहीं मनिहैं, वह बात कहि के चला जाइहैं। अब बुलाओ, कौन पता कुछ करे, डर लागत है। लगाइब, का करब भाई? हेलो, अरे साहब, तू कहा रहे हो कौनो बात ना है, कौनो बात नाहीं है। हमरे रिश्तेदारी में बगलिया चोरी होइ गए। अरे हमरे दुल्हनिया के मामा के गाँव बगलिया। तू आओ घरे साहब जल्दी हमरे, और पहरा लगाओ यार रात में, ना हम जहर माहुर खाए ले मर जाब। हाँ, आओ जल्दी आओ, बताई। आवत है। आवत है? हाँ। ये तो जंगल के बगल घरो बाटे अपने गलते में। का हो, चौकिया सिर्फ तोहरे के खोल के बैठा हन का कि तू फोन मिलाए जो हरदम हरदम तोहरे नहीं आई हम? हम जनता होई, जान पाए तोहरे हल्का का। हाँ। हाँ, हम जौन कहा माने के पड़ी। बैठबो तो नाहीं सुन पाइबो भाई। सुना। हमरे हल्का म तोहार ड्यूटी लाग है। हाँ। जवन दिक्कत होई हमरे हियाँ, चट दे फोन करब, मारपीट होई, चोर चुहारी आई है, ड्रोन उड़ी, कोई भैंस गोरू खोल जाई, छगड़ी मुर्गी खोल जाई। हाँ, ड्रोन उड़त है रे, पचर पचर ठियले ही छू। फिर रात के देखे ना आज। कौने अखिया देखत हो? अपने अखिया। सारे कहने फोन लगाए हमरे लेके जब पहरे तब। तब तो कहो ना आई है, तब ना लगाएन। तो तोहे लगाओ कि हम देखी तो। चोरिया वाला नहीं बता। और चोरिया। उड़ा करत है एक बार। पर चोरिया, यही के मामा के गौवा के ऐसे बगलिया, पुरवा है एक ठो। वही माँ अरे यार, तो दुनिया में कहूँ ना कहूँ चोरी हो जात है, तो मतलब पूरे इलाके में चोरी हो जाई। अरे दहशत गांड मारे है, हमार तबीयत नहीं ठीक है, और दहशत सवार रही तो बची आदमी हो। कहाँ, कहाँ, कौन मेर, कहाँ चोरी भई, कौने गाँव में? दिखाओ, दिखाओ। हले देखो। पहले दिखाई दे, दिखाई दे तो। या देखो। हाँ? देखा तो कई फुटी है? सारी 5 साल के पुरान वीडियो है, डाले है मिला। पहले देखो कब तक हुई। एकर सब जांच हो चुका। यह वीडियो वायरल किया है सब कि यह चोरी भई, वह चोरी भई। हाँ, चोरी। तोरे मामा हिया भा, तोरे मामा के वो बगलिया। हमरे मामा गाँव बगलिया तो हुआ है। ऐसे सब बगलिया बगलिया चिल्लात है ना, क्यों हिया होत ना है। जैसे तनी भर वल्लो, और जैसे आँख मूना, जैसे हो दे बहुत बच्चा दे खुल जाते आँख। सोए नहीं मिला था। तब ये सब तोहरे सब पे गड़बड़ी ना, आराम से सो, हमरे सब भाई गश्त मारी थे रतिया भर, देखी थे कुछ नहीं हुई। गश्त मारत हो, क्या जानी कहाँ गश्त मारत हो। जगते रही थे पूरा। हाँ। बस एक चीज सलाह दे दी थे। का? राती के पल्ला बंद करे रहो, केउ गोहरावे तो जुरते खोलो ना, कहूँ गोहार हो तो जुरते भागो ना। ओकरे बाद ही एक चीज और बताई थे। इशारा ना गलत करो, ओका डंडी बाहर कर लो। का बताओ? ना आए हुए हम, दूसर बात बताई थे। बताओ। हमार काहे मतलब है, जैसे चीज बरन है? है। कहाँ है? ऐसे बताओ चाहिए सबका चीज। नहीं है, नहीं। नहीं है? कुछ नहीं बा हमरे। कुछ ना है हमरे, गरीब मनई। नहीं, हमार काहे मतलब जैसे हुए अगर, तो का कहूँ खोद के गाड़ दियो बढ़िया। नहीं, है नहीं तो कहाँ गाड़ दी? अबहीं तो कहो यार कि है। कहाँ? तो का हमें साफ साफ बताओ, नहीं काल का कहो कि चोरी हो गया तो झूठे मानब ना हम। इहो बताई दीत है। का हो? बताई दो, बताई दो। है। केतना? ढेर कुल है, 10 बिस्सा बेच के हमारा दादा दिही ना हमरे दुल्हनिया का। तो एकरे हिसाब से तो लागत 4-5 लाख रुपए की चीज होबे करी। हाँ, 5 लाख में कुछ कम रहा, 25,000। तो कौने रूम में धरे हो? ई काहे बताओ भाई, थोड़ा भाई, पुलिस हो का बताई दियो ना, हम जान नहीं, वो हम अगर नहीं, सेन कट गए, कहो ही रूम में रहा कहूँ, हम मानब ना है। हमरे एक रूम है। एकरे मतलब तब यहीं धरा हुई। अब चाहे जहाँ धरा हो, हम अड्डा नहीं बताई। साहब के बताओ ना, लेकिन ना। अरे यार, हम जब खुदे चोर का पकड़े थे, हम का करे बताओ जाब यार कि तोरे चीज बरन है। हाँ। वो ना बड़ी मेहनत से हमार बुढ़ऊ बनवा के दे रहे। लड़के बच्चे ना है भाई, अभी जल्दी सदियों भाई लागत। अब लड़के बच्चे ऐसे जगवाही रह गए तब कहाँ सोई हैं? जैसे सिस्टम बनत हो, सो ही जात है। बस सिस्टम वो नहीं बना था साहब, जागत जागत या कौन है काम करत है कुछ। हाँ। नहीं, नहीं, तो तू अपनी चिंता में रहो, लड़के बच्चे पैदा करो। जब पुलिस वाले हैं तब कौन टेंशन यार? पुलिस वालन के सहारा अगर रहब, हाँ। तब नाई बची कुछ। बची। कुछ नाई बची। अब तू ही गंवार आदमी हो, गंवार हाँ। बात करत हो यार। अगर कहूँ चोरी होइ गए, तब बिगाड़ू बची है, न मर जाई है, मेहरारू रांड होइ जाई। अबे तो हमें नाई जानत हो। का? पूरे पुलिस चौकी यहीं लाके खोल दे तोरे घर हम। हमरे इतना लंबा चौड़ा जगह ना है कि हम सबका खवाई पियाई। हम वैसे नहीं खाया, ये मोल लेके खाई। वह हवलदार बैठी है और कागज पत्तर वही घरा में जहाँ चिटिया धरे हो। हाँ जोरी साहब, और ये आपन चौकी जाओ सोई मारो। हाँ, नाई चोरी और ड्रोन छोड़, मेहररुआ साथ हुआ बैठा। फिर ड्रोन का हाँ। ड्रोन उड़त तो है। अब लठिया सब काट बहाई दिया तुम्हें। हम ज्यादा ड्रोन उड़त है। उड़त है। उड़ाओ तब उड़ाओ, सार उड़ाओ। हाँ। हाँ। अब सुनो। का? एक चीज बताई दी। का? ये सब वीडियो सीडियो पर ना ध्यान दे, ये सब वैसे फर्जी रहत है। और जहाँ भी चोरी हो तो ओकर कार्रवाई पुलिस वाले पल भर करत और जौन गटइया काट देतिन, उहो गलत बात है। पहले वीडियो हुए, गटई काटत थे तो उनका जेल हुआ है। अब जे तहार गटई काट दी, जेकर हम जेल कराब। तो हम देखब जब गटई कट जाई हमार की जेल भवा कि फांसी भवा हो, उल्टा बात करत हो यार। हाथ से गिरा सजा मिली ना। तो सजा मिले चाहे जौन मिले, हम देखब कुछ। अब रात बिरात जैसा कोनो काट दिए तो हम तो रहब ना है, जैसे काट दिहिस तो सजा मिली वका। ये चाहत कार्रवाई बहुत ज्यादा तेज करा। जाओ, जाओ साहब, अब भूल चूक के तोहले के फोन नाय लगइबे, चाहे लूट जाए और चाहे रहाए, और कहियो अगर जेका पकड़ पाएन, हाँ। होतना है देहिम बाल, वो मार मारब ना कि उन्हों सार याद करिहैं। दम होत ना भैया। हाँ। पाँच चार ठो लड़के घूमते, ज्यादा बकचोदी ना करो, अफवाह ना फैलाओ। पैदा हुए ना पैदा हुए, तोहरे लोग वजह हो लड़िका। एक बात, खुला बात बताइत है। तो हम चलाए रहते का? तू कैसे चलाइबो? तब का बकचोदी? हमार दादा बियाह शादी किहे ना, अपना चीज बरन देना, तू है कहती हो? ना, ना, वो तो नहीं कहती रहा ना। तब का? नहीं कह पाओ तो जो कहा तो कि हमरे जिम्मेदार। तू नहीं कह पाओ तो। अच्छा, हटाओ। हाँ। बकचोदी ना करो, जाओ अपने घर में। अपने घर में जाओ। तमाचा पर लौट जाबो। बड़ा। चलो बाहर, चलो, चलो, चलो। हाथ ना लगाओ, जाओ। यक्कल झापड़ मारा। बड़ा झापड़ मारे वाला हो यार। अरे। हे, कौन होस रे? का करे मेरे मोहरा पा है ते? का धरा थे तू? भाग हमरे घर से, जा, निकल जा ही लागे से। चढ़ लिया ऊपर आ। पता नहीं कौन आए बाटे घरा। का भाई? वही मोहरा पर हट्टा कट्टा लंबा का बाटे, हमें लागत चोरवे हुए अपने घर आए बाटे। वही मोहरा पर हियाँ कुल बोरा में पता नहीं का भरत बाटे। और लंबा डील है? हाँ, मोट का बाटे। चलो। डंडवा ले ले, डंडवा कहाँ है रे? पता नहीं कहाँ धराई उठाई, अंचक पंचा रहा था, काम लागे नाहीं मिली, हथवा गड़ा था। अरे मिली के रहा दियो। हाँ। चलो। आओ। ये देखो। कहाँ रहत हो? हाँ? कहाँ रहत है सारे? अखिया देखो जैसे मजगिदवा ताकत है सार। कहाँ रहत है? भगाओ ये कहाँ? कहाँ रहत है रे सारे हरामी? कहाँ रहत सारे? चोर ध्यान है सार, तुम्हें नहीं पता है। खबहा गंद मोबाइल हो। यह दुनिया देखे रहती है, काहे चलता ऐसा तो नहीं कि तू अजने रास्ता देखा रहते लुटबो। हाँ, वो देखा ये बे करे है। कहाँ घर है रे? कहाँ घर है का रे? मार भगाओ। कहाँ घर है? बोलते ना है कुछ। हम जानी बौड़ा है रे। खदियर दे जाए तब। हैं? ताकत तो है चोरन घर, मगर है पागल हम जान। खदियरो जाए यहाँ से, हमें डर लागत है ऐसे। देखी जी भैया है कि है ही नहीं। Bye, bye, bye. जाओ। ये पागल है, जा। सार, जा, जा, जा। सनकारत हैं। बहुत सारे हरामी। हमें जान बिल्कुल हकीकत के बौरा हाँ, बहुत ज्यादा डर लागत है ऐसे भैया, ऐसे आवत इनकुल पहले पागल बन के, फिर रतिया कहीं चोराए ले जात इनकुल। हाँ। हमरे वैसी भवन आए हैं। करू तेल है गरम? हाँ, है तो भी इतना पेरवा के तो वह मुड़वा में लगा लियो। हाँ। हमरे गनियम दे लियो, अंदरवा बैठी रहो, तब ना डर लागी। उल्टुआ से बतियात तू। मने अतना हलब्बी तोहर मरद है, तुहे कौना चीज के डर है? आओ। लाओ बहन, जल्दी जल्दी कुल काम कर लिया और खाना वाना बनाई, जल्दी सोई जाए भाई, कंडियो आने जाए बा हमें। लाओ जल्दी जल्दी निकाल लिया। जानो कंडिया कुल भीज गवा है का, बरसो कीन है इतना कुल ले। हाँ यार, दो चार कंडी निकाल ले जाइत बाटी। भाग ऐसे हरामी नहीं कर। अरे छोड़, छोड़ दे किनारे हरामी। बचा, ये तो कुछ चोर है, बिगाड़ो तो हाँ, छोड़ मैं हरामी नहीं, हरामी होने के छोड़, छोड़ मैं, भाग, भाग। जाए तो कहीं बा, बिगाड़ो दिया भाई, ये चोर है भाई, छोड़ो। बचाओ, कोई है यहाँ? काहे छेड़, ई सर, का कह रहा रे? मारत रहा मैं। का कह रहा? कह रहा थे सारे? ये चुआ रुआ मारत रहा मैं। भाई पकड़वा हुआ है। छीनत रहा ये मारे का एक ठू। का कही तूने? हमार बस हाथ ये काहे जात? पकड़े रहा था? तब कहा था पकड़ के निकारत रहा। मारे का? कहाँ रहते सारे? कहाँ रहत हौ? हरामी दहिजरा, हाँ? पूछो का करे आए रही यहाँ? हुआँ कहाँ भगवान के? हाँ? जब बोला रहा, नहीं बोला रहा? कुछ नहीं बोले रहा, खाली हू हू करत रहा आई के। ये देखा सारे, ये देखा। ये सार सुनत है, सुनत है। भाई, कुल जानत है। वो सार पटक के मारब, तू मेहरारू चढ़बो हमार। बैठ सारे हरामी, बैठ। मारो एक खोपा, हमें बहुत डर लागत बाटे। दाब दे, तू चला जाबो। ई सार पक्का है, चोरे हुआ है। चोरवे हुआ तबे कुछ नहीं बोलत बाटे। चोरे हुआ है। इहे सार घतान है। ये देखो ताकत बा कौन में हमें। तलाशी लेके जेबी के। पूरा तलाशी ले। देखी थे। आधार कार्ड हो। कहाँ के पता लिखा है रे? हे, ये छोड़, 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 छोड़। हे, ये काम करो, हमें लोग मोबाइलियो ले है भाई। मोबाइलियो है। कि निकल। बाप, छोड़, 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 हट, किनारे रे, छोड़। मर्डर सार तो है। यह दे बाप रे, मोबाइल ले है बा, ओप्पो। पक्का है, चोर हुआ है। चोरवे तो होबे करी। नहीं है तनी भार। ये काम करो, सिपाही के लगे फोन करो। हले तो लगाओ तो ते। वो बहुत रोज रोज कहत रहे ना। लगा के हमें दे। इनका सार के ए, हथवा, हथवा काहे पकड़ती रे? हेलो, हेलो, लाग बा, लाग बा, लाग बा, हम पकड़े हैं, जाए ना दीवन है। हेलो, नमस्कार साहब। रोज कहत रहे। आओ, तू कहा रहे हो कि चोर ना है, चोर ना है, पकड़े। आओ, यहीं घरा के बगलिया कंडोरो में आवा रहा सार। आओ तो बताई। साले, ऐसे आओ। चल। हरामी साले। बैठ साले, बैठ। छोड़े के ना है, बैठ, बैठ। बैठी, बैठ। मार देबे खूंचा ना, तो दतवा सब अंदर चला जाई। औते होइए वही जौन देबे पूरा। जौन मैं कहत रहे झूठे, झूठे, हाँ, कौन चोर वोर ना है ना, बताई थे उनके आज। बहुत चोर नाई हुए। कहाँ रहती रे सुनहरवा सारे? कुछ बता दे। हाँ? देख ताकत बा, जैसे का कचकुचवा घतन। वो का होए, का? देखत है, चोर होए। या देखो। माने नहीं तैयार है। हाँ। खड़ा हो सारे। मेहरारू खड़ा कर यार। इज्जत लिए लाग रहा। अरे तो चोर इज्जत ना लिए थे। हाँ, तब का जाए? आई है निकारत रहा था वहाँ से बार बार। खड़ा करो पहले। खड़ा रहे, खड़ा हो। खड़ा हो सारे। सारे हमरे हल्का माई का चोरी करबो, हरामी साले कुत्ता। ई सार। जैसे सोना चांदी दही हम लाग नोचत है। 2 दिन से। एक दिन और आवा घरे हमरे। हाँ। तो वही दिन तो छोड़ दिहन हम। हाँ। दिन में आवा रहा। हाँ। अब आज सार गए मेहरारू हमार कंडा निकाले। अच्छा। और दिन बैठे टाइम, हाँ। वही सार कंडौरा मा लुकान कि बगल ही रहा। आए के जुरत जैसे हम कंडा निकालने, जैसे मैडम जी, जब तू कंडवा निकाले गई हुई, ऐसा? यही में नहीं कंडा निकाला जात है, यही में निकाला जात है, ऐसा। अरे तो ऐसा। ओ में नहीं निकाला जात है। कौन में कंडा निकाला जात है? हमरे वैसे एक ठो डॉक्टर आवत है, तो गोबरा ऐसे निकारत है। ऐसे कही के ऐसे, ऐसे निकाल ले। अरे! तो उ हुआँ हथवा नाई डाले रही गड़िया मा कि भैंसे गड़िया मा ऐसे गोबरा निकाल रही, कंडौरा मा ऐसे हाँ, ये बकवास कइ लियो। वहीं से। सुनो। हाँ। एका सारे ले जाए, मुकदमा लिखते जेल जाए। इस सार चोर हुए हो? इस सार बेइज्जत करके तब पे, अब पे निकल जाओ, सार अब पे सामने खड़ी ही। हाँ? हथियार दिखाई दे रहा था आपके तो? खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। कुत्ता कहूँ का साला हरामी। कहाँ रहती सारे? कहाँ रहती? इनके ऐसा चोर का हाँ, ये साहेब मिला है, यहाँ ए, सुनो साहब। आधार कार्ड मिला। अरे, सुन लो बतिया। आधार कार्ड मिला, मोबाइल इतना बड़ा, देखो, मोबाइल ले लिया है सार। तब काहे ना पहले बताओ भाई, पता लाग जात। लगाओ पता अब। फोन लगाओ। चिरौजी, अकिल कटवा। हाँ? जा यार, तोहरे सब यार, यार बहुत हरामी आदमी हो। का? यकर दुई कंप्लेन पहिले होइ चुका थनो भाई, पागल है। पागल है? हाँ, होइ चुका दुई चक्कर पहिले, हुआँ लिखा पढ़ी धरा। पागल तब यही में हाथ पकड़ा था हो। अरे तब पागल, छोड़, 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 नहीं केस लाग जाई, ओकर पागल है। इधर आओ रे। तोहरे सब सिर्फ अफवाह, यही चक्कर में तू निकोज मिसाल लोग तोहरे सब पकड़वा के मारत हो। तब जब मेहरारू के साथे मेरे गलत हरकत करिस तब पकड़्या। हाँ, पूछा ना। हाथ की नहीं हाथ ना पकड़ी, सु पकड़ रहा रे। का पकड़े रहा? देखो। देखो। तब पागल है तो काहे का चोर घोषित करत हो भाई तोहरे सब? तब पागल है तब चाहे जवन करी हो। ऐसे ही है तो मार जाइए। नंबर है लागत। मिला दियो। यहाँ रह जाना फिर पकड़ ली। अरे आपका जो भाई है, भाई पकड़ गया इधर। पागल, ओका घर मा काहे बंद कइके रखत हो? जांघा जोत के किनारे आओ बगिया के। अरे ना, ना। ए, मारे ना फालतू में यहाँ। हमार दुनिया जरत है। दुनिया का जरत है? हमरे मेहरारू जौन हाथ पकड़े। हाथ पकड़े। हाँ। मेहरारू। जाहिल सारे, हरदम बीच तीसरा चक्कर फोन मिलवाए चुका साला। का है साहब? ऐसे खड़ा हो तो बताई। ये का कैसे के बांधे? का भई डाला? देखो। मारे वारे हो यार, का हो? मारब काहे ना? अरे का सुनबो तब जब भेजा जाए तो मारब। प्यार जताओ। हमरे मेहरारू हाथ पकड़े रहे। बात नाहीं सुनते, लाला लाला करत सुनो, हमार बात सुनो पहले। अरे, हाँ, सुनो। का? ऐसा है, इनके भाई हुए, कंप्लेन पहले पड़ चुका है कि वो पागल है। हम साहब, तोरे सब मारे साहब हुए। तो पहले न कंप्लेन दे देने कि भाई हमार पागल है भाई। तो ऐसे अनजान है या माई है? जान के ऐसे चाहे जेका मार पीट देबो। हाँ, मारा जाई। अइहाँ में मारा दे, मारा तमाचा जुरता उगल मारबो। मर है ऐसे चाहे जेका। लिख दे मुकदमा, लौड़े मिल जाबो तू। तो तू मेहरारू पर हाथ उठाए हो था? काहे नहीं उठाई रे? कुछ नहीं लेबे हमार ताय। हमरे मेहरारू के तो बाबा हाथ पकड़ी, आग हाथ पकड़ी, पागल कौन सबूत है? सबूत दिखाओ सारी। ई बयान दी। कौन पे? बयान दिया ऐसे। हाँ, ई कही कि हमार हाथ पकड़ी। अच्छा, जैसे पागल है, सर्टिफिकेट बना गड़िया में पेलवा दिया तोहरे बाप। सर्टिफिकेट बना। पागल का मारी। ऐसा सर्टिफिकेट बनवा ले जाओ, गाँव गाँव लूटो। चलो, कंप्लेन करो, कर हाँ, तो वो कंप्लेन करबे करा। हाँ, चलो, हम तोहरे नाम कंप्लेन करी थे। इनके नाम कौन कंप्लेन? ऐसे कैसे छुइबो? हाँ? ऐसा? हाँ, तोहरे नाम हम कंप्लेन करबे। ये देख रे, तो फाजिल बात ना किहो, मेहरारू ऊपर हाथ ना उठायो। बस, एक बात जाने। हाँ। मार के मार, मार, मार। काव पकड़ी? यही सारे अफवाह उड़ाए रहते हरामी साले। अफवाह उड़ाए रहत है। तब? हर कुछ, सब बात वहाँ अफवाह लागत है। हरदम ड्रोन उड़त है, लड़वा जगधर पियले है, मुँह नचवा। अच्छा बनियाइन वाले लड़वा। तो काहे का आवत हमरे घरे बार बार? काहे का आवत कुछ ना है? तोहरे घरे जात है? सुनो। कुछ तो नहीं, नहीं आवत है। तो कहूँ इधर उधर घूमा करे। या करो, जा घर आवा। हाँ। हाँ। तब का? घर आ गए। तब भगाए दिहन। काहे का? तो काहे का? भगाए रहा तो पागल समझ के भगाए रहा तो बहुत घर आ गए, काव खाई। काव ले? अच्छा, पकड़त रहा कि नहीं? पकड़त रहा कि नहीं? चुप रहो। देखो, चुप रहो। फिर पकड़त रहा। नीक लागत होई सुनाओ, भाई। सुनाओ, चुप रहो। अफवाह जे उड़ाई, जेकरे गणिया में से पियल दिया बाँस। आओ, हम हो जेका पकड़ पाए, जेकरे गणिया फटहा बाँस पेला पैंचहा। हाँ, तो हुए जाबो चक्की। हाँ, वो। कि फाटत जाए, पीस लियो हो, हाँ, तू पीस लियो। बाबा, से हुए ना। जाओ साहब, हमें काहे लेके ले जाओ अपने भाई ले हाँ, ले चल, और एक घर से निकल ना, ये बंद कर दिया, बंद कर दिया, बात से ले जाओ। बंद कर दिया। हाँ। हाय, तबीयत अगर खराब, हाँ, तो ले जाओ। चढ़ जात है दिमाग। चल। चोरी करा था साल। अब दोबारा जो को हमरे लेके फोन किया हो, ये मेरे कान चक पंचा कही का है। वो मार मारब ना कि हियाँ थनवा तक ले चलम। और साहब सुन लियो, अगर तू आज के बाद एम्मा मार चुप, अरे बाप। चुप, चुप, ऐसे हो। चुप, चुप पर रहे। तू जाओ अपन काम करो, हम तोहरे लगे ना फोन करब। हाँ, ना अब करो। दूसरे सिपाही लगे करब। दूसरे कहाँ चो? हाँ। हल्का हमार दूसर कौन सा आई है तो मारा एसओ साहब के लगे करब। एसओ साहब खुद ही है, हाँ। मालिक है, चौकी इंचार्ज हम हन। चौकी एसओ साहब से तो ऊंचे हैं। तब? वो तो बाद में मिल गई, जाओ।